अरे हुई बेलना काटी उनके दादा जूड़ा, उनके दादी छिनार ही, आत भागे ललन खेलत की आवे बेलना डोले। ए बिट्टी मनीषा, रचके आओ, दूधवा गरम कइके दइ देता, भैया भुखान है। का बा दीदी? आवत ही। बहुत टेंशन हो जाता है, हम अकेले, हमरे दीदी रहिहैं, हम अकेले चली जात, कैसे का करिहैं, भैया के संभरिहैं कि टहल करिहैं। ला दीदी कनिया, पनिया भरे ला दूर जौन आटे। कहत ही कि आज आवत अहाँ लिया जाए, चली जाई। आवत अहाँ? हाँ। अरे दो चार दिन और रुक जा बेटी, कैसे करबे हम वही नहीं। का बताई दीदी, आवत अहाँ, जाबो जरूरी है, जानती है दो दो ठी लड़कियाँ हाँ। अब चला ठीक है, आवत अहाँ कौनो बात ना, लेकिन आज आवत अहाँ, आज जाए ना देब, आज रात रह ले जाए, बिहान सवेरे चला जात जाए, फिर जैसे मर्जी कहे वैसे करब भाई, का करब, तू इनका कई दिन बांधे रहबे। चला ठीक है, कहत यह तो आज रोक लेत ही, आज रुक जात ही। लेकिन भैया के रोआऊ वाऊ जिन आए। अब जब केउ ना रहे करवइया त करे के पड़बे करे, चाहे रोवाए के करी, चाहे गवाए के करी, मान ला सोई जइहें तब करब, लेकिन करे के तो पड़बे करे, जय दिन रहू तय दिन करू हूँ। सोआए देवा करू तो टहल करा करू, आए भैया के रोआऊ ना ज्यादा। ठीक है, अब का करब, कैसो न कैसो तो करबे करब। चल, चल, रुक, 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 इससे वाले रुक। पूछना है इधर काका से। अरे दीदी। थोड़ा गाड़िया आराम से चलाया कर रे, हमारा पूरा सिस्टम फोड़ देगा इतना पूरा खड़ी चल, चल, काका से पूछते हैं। चलो। अरे काका जी, कुछ निकालो ना पैसा, खर्चा पानी हमको, बोहनी के बट्टा का टाइम है, लाओ निकालो। अरे हमसे का मांगत है, जो अबे तो मतलब जो दुकान खुल दिया, धंधा पानी नहीं भा है और बगल में निकासन है जो हुआँ तोका बताइ देत है, जा जौनटे हुआँ पाई जाबू जौनटे। सेठ जी, हमको बोहनी बट्टा से नहीं मतलब है, हमारा भी तो ख्याल करो, हम कहाँ जाएंगे? हाँ, पैसा निकालो चुपचाप। हाँ भैया, कुछ नाच गा के दिखाओ कि वैसे सेहते में लोगे कुछ। कजरी दीदी। क्या हुआ दीदी, बोल। देखो, सेठ जी नाचने गाने के लिए बोल रहे हैं, चलो सुना देते हैं। तो हाँ, नाचने गाने के पहले देना पड़ेगा, जितना बोलूंगी। चलो, हमारा जो काम है कर देते हैं, फिर गाएंगे। चलो। चल गा। चले भाई। ए चिकने। अरे पंडित जी, आप तो बड़े भाई हैंडसम लग रहे भैया। हैंडसम लगते हैं, तू तो दो बता। अरे निकाल दो ना हमारे लिए कुछ निकाल दो ना, इतना दूर से आ रहे हैं, लगन डंडा। कुछ गाओ बजाओ, गाने बजाने वाले हो। अरे हमारा तो गाना बजाना काम ही है, लेकिन आप तो दो ना। हाँ, देंगे, क्या चाहिए? अब जो चाहिए वो बताएंगे हम। तो गाओ बजाओ फिर। हाँ। जो हमारा हक है वो देना ही पड़ेगा। हाँ, बिल्कुल, तुम्हारा हक तुमको मिलेगा। तुमको जो देना है वो दे दो, हमको जो देना है वो दे देंगे। हाँ। हाँ, सही है। तुम्हारा तो बहुत है मीठ है। अरे सिंगारदानी छोटी है दैया दैया, सिंगारदानी छोटी है दैया दैया। सिंगारदानी छोटी है दैया दैया। अरे सिंगारदानी छोटी है दैया दैया, सिंगारदानी छोटी है दैया दैया। अरे मेरे खेत में आलू रे आलू, अरे मेरे खेत में आलू रे आलू, ससुर बड़ा चालू है दैया दैया, सिंगारदानी। ओ, बंद करो। ए, इतना नहीं चाहिए, मैं इतना नहीं लेती। अरे और कहीं जाओ, गाओ। नहीं, और नहीं, यही चाहिए। चलो। अरे तुम तो गाँव दिलाएंगे ना। मैं क्यों ले लूं? अरे ले लो, जो खुशी दे रहे। 10 नहीं लेना भाई, 20 से कम नहीं लेना मेरे को। गाने तो लेंगे। नहीं, कभी नहीं लेने का। हाँ। अगर इधर से कम मिलेगा ना, मैं तुम्हारा दोनों का कम कर दूंगी। हाँ। हाँ। अभी 500 रुपया मांगेगा, चाहे धंधा चले चाहे नहीं। हाँ। ठीक है। अबे धंधा उंधा ना भाई, ये चिल्लर चिल्लर बा का सब। अरे भड़ुआ। तो मेरा धंधा यहाँ डाउन हो जाएगा, हर जगह डाउन रहेगा, नहीं लेगी मैं। हाँ, चाहिए। हाँ, गाँव ढेर धंधा हो। अरे वो फर्नीचर की दुकान है भाई, हाँ। ये धंधा जा बाबू, अगले साल तेरा लड़का ही हो, मैं आऊँ उसमें। चलो। चलो। झाड़ू मारो ऐसे लोग को। और तुम्हारा सुलतार हमें समझ में आता नहीं है, हाँ। और थोड़ा ठीक ठाक से धुन काटो, नहीं तो तुम्हारा काट के ना गिरोह में शामिल कर दूंगे, हाँ। चलो। अब निकले के पड़े डेली, हम चलिए आए चार पाँच। हाँ ना बच्ची, बैठ ना। चलो, चलो। चलो, बैठो। चलो, कजरी, बैठ। आजा, आजा इधर से। कजरी, तुम भी बैठ। हाँ, बैठ, बैठ, बैठ। बैठ। ये बड़ी छछूंदर जैसी लगती है। हाँ, चल। हे काका, मेरा नाम नहीं खराब करने का, मेरा कजरी रानी नाम है। हाँ। चल, चल, बैठ। फालतू नहीं बोलने करे, बुढ़ापा आदमी का हाथ नहीं लगाती है। और पकड़। चलो ना। किधर लगाऊं? आई है। भैया। हाँ, रिक्शे वाला कहाँ गया? ओ ड्राइवर। ए ड्राइवर, चल रे। भड़वा इतना देर करता है। अच्छा, कुछ हुआ रे गाँव में? चल, घर को पता लगा हमको, कहाँ है, कहाँ पर है? वो उधर यही पास वाला घर आएगा। अरे दीदी। क्या नाम है उसका? मंगल नाम है। मंगल। क्या लड़का हुआ, लड़की? लड़का हुआ है। चल दीदी, तब तो बहुत ज्यादा नेग मिलेगा। हाँ, चलो, चलो दिखाओ घर। 51,000 की मांग रखो आप। चलो। हाँ। यही घर आएगा, बताना मत कि हमारे घर से झगड़ा हुआ है। अच्छा, ठीक है, जाओ, तुम्हारा काम खत्म। नहीं, नहीं, बताएंगे नहीं। चल, बोल कुछ। आओ काका, आओ, उतरो। आगे कजरी। यही है घर ना का? हाँ, यही घर। अरे कोई है? ए? दीदी, अंदर तो ऐसे घुसे हैं जैसे कोई आया ही नहीं है दुआर। बुला रे, बुला दीदी, किसी को बुला, जल्दी कर। दहाड़ के बुलाओ तू। ए, निकलो रे, कौन है? जल्दी करो। ए दीदी। का भा? अंदरवा, उ बहरवा किन्नर आए हैं। किन्नर आए हैं? अंदरवा ना आ जाए। अंदरवा तो नहीं है, लेकिन अब आए हैं जा। भैया के अंदरवा ले जाए का? हाँ, ले जा भैया के अंदरवा लार दे। और अब तो जो नाटक बिना भे बार बार अउबे करे हैं। तू अंदरवा चली आओ ना। अरे, कुछ ज्यादा लेट ना कर पाए सबे। चल, आगे देखती हूँ। अरे, कोई निकलता है, निकालो निकलो बाहर। बिट्टी हो, बिट्टी, तू ही अंदर रहा भैया के लेके। और अबहीं तनी देरी बाद आओ, भैया बुला दू तो आओ। ठीक है, ठीक है। देखी तो। ठीक है। हमरे घरे केउ बा ना आए? मलकिन, हमको किसी से मतलब नहीं है। हाँ, हमको नेग चार से मतलब है बस। अरे भैया, मालिक मुख्तियार रहिहैं तबे तो नेग चार देब, कहाँ से पाई नेग चार? अरे मालिक जो कमा के देते हैं तो मेहरी के हाथ में थमाते हैं ना का? मालिक थोड़ी लेके जाएंगे काम पे। अरे अब जो रहन तो खर्चा कई था, बेटो भवे रहन जानते हैं, निकासन उकासन में लगता ही क्या रहता। हम आपसे बात नहीं करें, हमारे गुरुजी बात करें। गुरुजी, बात करो इनसे। हाँ। भाभी, क्या हमसे वो मतलब नहीं है, हमारा नेग चाहिए बस। अब बगैर लिए हम जाएंगे नहीं। अरे तो फिर ले गावा बजावा कुछ जौन हमरे होए खाई तो। होए वाला बा, रोज रोज लड़कियां ना होता ना, रोज रोज खुशियाली बड़े ना देबू। हाँ। लेट तो लेट गया, कम से कम होए लगा दे छोड़ के ना। अरे बिल्कुल, जितनी देर कहब उतनी देर नाचब, लेकिन उतना नेग लेब जितना मांगब। 51 से कम लेब ना। हाँ, हाँ। कम से कम डांस का ही दिखावा। चल बहनी, गाओ, नाची हम। गुरुजी, बड़का तो बड़का, छोटका तो और तेज लाग रहे हैं। दोनों जने यहीं चोटिन। हाँ। बैठो। अरे काहे बदे रोए ललनवा, सुबेरे गुन गुनवा ले आई। काहे बदे रोए ललनवा, सुबेरे गुन गुनवा ले आई देवना। आगे गाओ। अरे लाई देबे ना हो, काहे बदे रोए ललनवा, सुबेरे गुन गुनवा ले आई देबे ना। आगे बता लो। अरे दूसरा कोई सुनाओ ना, तब कुछ पैसा वैसा मिले कि तुम ऐसा झूठा पूरा सुना रही है। अरे जुग जुग जिए सो ललनवा, ललनवा से लाल होइहैं हो, ललना लाल होइहैं, कुलवा के दीपक मनवा में आस जागल हो। अरे आजु के दिनवा तो रतिया रतिया लुभावनी हो, ललना दीदिया के हरिया चमेली हो, रीला बड़ा सुंदरी हो। अरे दीदी, कुछ गाई दो हो। अरे हमको नाचना आता है, वही काफी है। हमारे गुरुजी सिखा रहे हैं, सीख लूंगी ना, अभी नई नई भर्ती हुई। अब इतना बहुत हो गया सोहर गीत। नहीं, अब कोई चटक मटक भोजपुरी में आ जाओ। हाँ, भौजी लोग का वही सुनने का मन है। अरे छोटी सी उम्र में लग गया रोग, कहते हैं लोग मैं मर जाऊंगी। अरे छोटी सी उम्र में लग गया रोग, कहते हैं लोग मैं मर जाऊंगी। अरे मरने से पहले कुछ करने के बाद, लेके तेरा नाम करके बदनाम कुछ कर जाऊंगी। छोटी सी उम्र में। बस करो। अच्छा, कहा कही? हाँ, कहा। जैसे कि 151 रुपया धोती कपड़ा दे दी, बार बर्तन तो ठीक ना है। ए, झाड़ू मारो, इतना ले लेगी मैं। हाँ। 151 चड्डी बनियान भी नहीं आता। हाँ। इतना नहीं लेने का। अरे, इतना बड़ा बड़ा घर है, तबो 151 काहे से काम करे? ये बेटवा भइल है, बेटवा। हाँ। अरे, बेटवा का है तो का कुल लुटाए दी का? जब है ना, ना कहाँ से पाई दे का? और वहीं डीजे वाले के पास ज्यादा नहीं, हाई जगह 2 मिनट बजा के चला जाएंगे। हाँ। दीदी, 500 ले लो। तू ही सबसे हमारा पेट भरत है और कतौ ना भरत। तो 500 गाँव जवार में मांगा तब मिले, कतौ कमाए ना जाब हम। अरे ओका हमहू जानता ही, हम इन सबसे पेट भरत है, ते में मोट महीन देखा जात है, केहू अमीर है, कौन मोट महीन देखी बहिनी, इतना बड़ा पक्का घर बा, दुआरे गाड़ी तीन तीन चार चार बा, और का चाही? अरे तो देखा, बहुत मनई बड़वार रहत हन, खुशी के मारा दई देत हन। हम 5100 से कम ना लेब और ना ही बदुआ देख चली जाब, सत्यानाश हो जाए। अरे नाही, ए तरह जिन कहा, ए तरह जिन कहा, तोहार सबके जौन आता है, आशीर्वाद बहुत लागा। तो हाँ, जल्दी देब ना, लेकिन जो ना अपने हिसाब से का बात बनाओ। ऐसा करो ना, चलो भाई, जवन हो जाए तो फिर बाद में आके ले लो, कहाँ एक ही जगह से काम चली। बाद में काका मिलता नहीं, सब भूल जाते हैं। नहीं, नहीं, भूलेंगे नहीं, वो सब अच्छे आदमी है, ऐसा कोई बात नहीं है। चलो, ठीक है। गावा बजावा लावत है। हाँ, ठीक है, चलो, तब तक की और सुनाई। हाँ, एक और सुनाई। अरे बोलतिया चूड़ी हमरी तन्हा अकेला में, गौवा नगर ढूंढ अइली, ढूंढ अइली मेला में। अरे अब तो मुश्किल हुआ रहना, आ जाना ओ सजना, आ जाना ओ सजना। अरे होठवा से चुआता लाल की ललैया, अखिया से गिराता लोर हो, लोरी में धोआ जाला दिल के बहरिया, अखिया करेला विभोर हो। तोरा वियोग में ना जइती मेला में, अरे अब तो मुश्किल हुआ रहना, आ जाना ओ सजना। अरे पागली के भेष भई। ए, सुनो, सुनो, देखो, हमने चार आई के बाटे, ले लो। हाँ। हाँ, जा। हाँ, हाँ, ठीक है। देखा, सड़िया अच्छी बा कि नाहीं? हाँ। देख रे दीदी। अब जौन हमरे रहन तौन अपने खुशी से दे देत है। ए बहनी, इतना बहुत कम दे रही है, काका के भाव में नहीं लेने का इतना। और उसमें सब बड़ा गुरुजी, नहीं लेगी मैं। ये साड़ी दे रहे हैं, भूसा बनाने का झाल दे रहे हैं हमें। इससे साड़ी भी नहीं लेने का। इससे अच्छा तो हम झाल बनाते हैं, भूसा बनाए भरने का। हाँ। ये कोई साड़ी है? अरे जा दीदी, तू आज इससे अच्छा तो गाँव में हमारे झाल बनाते हैं। ए मुन्नी बाई, लाई ले हमरे कथरी ना, कथरी लगा के सो जाओ। अरे हाँ, जो मिलती है तो ले ले, के दोबारा महंगाई ना करे चाहिए। अब देख, हमरे जौन रहन तौन खुशी से देत ही, ले ले जा। सही बात है। फिर कबो आवत जाबत हम फिर दई देबै। हाँ, ठीक है। बात अलग है, लेकिन अबहीं इधर ला मेरे को दे। बच्चा देखो बहुत कमजोर है। हाँ, देखे भैया, का कोरजा पोरजा उखाड़ दिन ना, फिर का करब? चल, कजरी, एक बार और नाच। अरे ललन खेलत की आवे बेलना डोले, ललन खेलत की आवे बेलना डोले। अरे हुई बेलना मानो ना गोगोरा बाज। भागे, ललन खेलत की आवे बेलना डोले। अरे हुई बेलना काली के उनके दादा जुड़ान, उनके दादी छिनार ही याद भागे, ललन खेलत की आवे बेलना डोले। ए दीदी, चल बस कर, अभी और जगह जाना है। हाँ, ले लो, ले लो, ले लो बच्चा, बच्चा। हाँ, चलो उठा लो इसको। ले लो, ले लो, ले लो। ले लो। हाँ। खुश होइके जाए, आशीर्वाद दइ के। हाँ। ए भैया, दूल्हा ना आ जाए, आशीर्वाद रख के हमरे गदेलवा का। ए दीदी, दे दे। लो। अरे, एक बार डांस और दे दा। चला, ठीक बा। कह दे, कह दे, कह दे, कह दे। जब खुशी खुशी नेग दे बाटो, जौन कहबो तौन कह दे। ठीक है। लेकिन टाइम ना बा, हमका सबका और जगह जाए के बा मांगे। हमें बावन गाँव का जिम्मेदारी है, हाँ। क्या तुम्हें पता है ऐ गुलशन, मेरे दिलबर आने वाले हैं? क्या तुम्हें पता है ऐ गुलशन, क्या तुम्हें पता है ऐ गुलशन, मेरे दिलबर आने वाले हैं। कलियाँ न बिछाना राहों में, हम दिल को बिछाने वाले हैं। क्या तुम्हें पता है ऐ गुलशन, है पहली बार का मिलना है, कितना पागल कर देता है। हो, ये पहली बार का मिलना भी कितना पागल कर देता है। कुछ कुछ होता है सांसों में, फिर ना जाने क्यों होता है। क्या तुम्हें पता है ऐ गुलशन? एक गाना और हो जाए चलते चलते। बोल, बोल रे कजरी। ए काका, रुको ना, याद करने दो, अच्छा गाना गाने का। काका को तो जल्दी चाहिए, बहुत जल्दी है। हरियाणे से उसके आए बहार जान, हरियाणे से उसके आए बहार, जाने से उसके जाए बहार, बड़ी मस्तानी है मेरी महबूबा। अरे बन संवर के निकले। सावन का जब जब महीना, संवर के निकले, आए सावन का जब जब महीना। जिंदगानी है मेरी। उसके आए बहार, जाने से उसके जाए बहार, बड़ी मस्तानी है मेरी महबूबा। ए, चल बंद कर, चलो। चलो। बहुत हो गया। पानी वानी पिया जात हो, पिया। नहीं, नहीं, बे, और कहीं जाए, जाए, पानी वानी। पानी नहीं पीने का। हम सब पानी ना पी, ओस चाहती। चल, लपर झपर ज्यादा मत कर।